हमका भावै नाही धान कई कटाई पिया, लागै उँघाई पिया ना। हो हमका भावै नाही धान कई कटाई पिया, लागै उँघाई पिया ना। बड़ी कुकुर तोहर माई, दिए भोरवै मा जगाई। हो बड़ी कुकुर तोहर माई, दिए भोरवै मा जगाई। हो काटी धनवा तौ गिरी गिरी जाई पिया, लागै उँघाई पिया ना। हो काटी धनवा तौ गिरी गिरी जाई पिया, लागै उँघाई पिया ना। हो हमसे धनवा ई नाही कटाई पिया, लागै उँघाई पिया ना। हो हमसे धनवा ई नाही कटाई पिया, लागै उँघाई पिया ना। बूढ़ा भतार काट, भिनौखा 2 बजे उठाए देहे रही बहिनी। 2 बजे में 10 मिनट बाकी रहा, तब्बे से दरवाजा पीटे लागिन, भट भट भट। राम धे, एतनी दुष्ट बा बुढ़िया हमार ना कि सुख से सोवै नाई दियती बहिनी, कि सोवै दियती हुए। अब बतावा बहिनी, राती का 10-11 बज जात है सोवै में, आ जैसे ने उँघैया लागत है, तैसे बुढ़िया फट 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 लागे दरवाजवा पीटे। उठ मटकी उठ, भिनौखा होइगा, उठ जा धनवा काट। अब बहिनी जेकरे उँघाई लागी बा, उ धान काटी पाए भला? त हमहू बूढ़ा से कमी नाई है। आयन पहिले एक नींद सोई लिहन यही खेते में, तब उठ के यह धान काटे बैठी है। एक पहटा काट दिहन बहिनी, दूसर का पहटा लगा लगाए है। मुला बहिनी, अबही नींदिया पूरी नाई भई बा। बिचवा बिचवा में पलकिया झपकिन जाती बा। यह मन कहत बा कि वलर के सोई ली, तब वही लागे काटी वाटी। एक तो बहिनी भिनौखा होते हमरे भूख ही लाग जात। बुढ़ंचा कहिन कि तोहरे सब जनी चला धनवा काटा, अबे हम खरमिटा और मिठाई बनवाई के पहुँचवाउब। मुला एतनी जूनी होई गए, अबही केहू देखाई नाई परी। अरे मोरी मैया, अरे बहिनी, हमार नंदिया त यहीं आए के बैठी बा। हमार कुल बतिया सुनी तौ नाई लिही। का जानी बुढ़िया यही ताय तनाय पठाए रही कि जाए के पता लगाओ काव करती हैं वनहन काव ना। आ जरै जाए बहिनी, हमरे मुँह से जवन निखरत रहा तवन हम कहती रहेन। हमें कौन पता है ई भतार काटी आए के यहीं बैठी बा नेपाई के हमार कुल बतिया सुनै की ताय। कहो चंपा बहिनी, तू कब आई? अरे मोरी बहिनी, ये तो बोलती नाई है। का जानी कुल बतिया हमार सुन लिहिन, वही का मारा गुस्साई गए हैं। का भवा हो चंपा बहिनी, कुछ खरमिटाव और मिटाव लायू कि ना? हाँ भौजी, कुछ कहती रही हूँ। काहे बहिनी, सुनी नाई का हम कब से तुमका बलावत है? अरे भौजी, ईयरफोन लगाए रहन कनवा में। चला बहिनी, अच्छा भा, भतार काटी ईयरफोन लगाए रही। ना आज तो बुढ़िया से कुल बताइन दिया। हाँ? तो कहो चंपा बहिनी, तू हियाँ आए के बैठी है, कचालू अचालू नाई बनावत बाकी अहू? हम का जानी ललका भौजी, अम्मा हमसे कही कि खाना बनाउबू कि धान काटे जाबू, तो हम कहा हम खाना फाना ना बनाउब, जात हई धान काटे। तो हम भाग आयन खेते, कचालू फचालू जेकर मन कहे बनउबे करे। लिया ले बहिनी, हियाँ भूख के मारा जीव जात बा, अब वही खर खेर मिटाई कौनो इंतजाम ही नाई देखात बा। अच्छा, कचालू बनावे के मारा भागी आई खेते, कहू जात हई धान काटे, आ हियाँ बैठ के कान में ईयरफोन लगाई के गौनई सुनती है। अबहीं एक्को पूजा काटी नाई। का बताई भौजी, जल्दी जल्दी में हंसियवै लावे के भुलाई गए। अब बिना हंसियवा के कैसे धनवा काटी? तब तू हियाँ बैठ के काव करती नहीं, यहाँ जाए के घर ही कुछ कराई ली। बने और चाहे ना बने खाना वाना, अब्बा हियाँ से चलब, अगर चूल्हा ना बरा रहे तो हमहू खाना फाना ना बनाउब। जब बूढ़ा भिनौखा उठाए दिही धान काटे का, तो चाहे बनावे और चाहे अपने बिटियन से बनवावे, हमसे ना मतलब बा। मुला हम चूल्हा ना बारब, चली खेतवा में मरी और तब के जाई घरहू मरी। जब नाई बनावे के रहा केहू के कुछ, तो का करे बूढ़ा हमका पठाई खेतवा? ई बतावा चंपा बहिनी, तू हियाँ बैठ के हमरे सबका शकल देखतिया। घरा जातू त आलू आलू चुराई दउतू, तिनची कचालू अचालू बनाई लउतू बढ़िया तीत तीत। कचालू ना फचालू बनावे जाब हम, इनकी सब जनी की तो। ना कचालू फचालू बनाबू, धनवा काटा, का करे बैठी है, काटा। ना काटब, काव कइ लियबू? तोहरे सबका खेत हुए, तोहरे सब जनी काटा। चली धान कटाई, हमका दइ दिया था केहू कुछु, का करे हम करी? हाँ, तू कुछ पौतू ना है, तू ऐसे रहत हू, ना तू कपड़ा लत्ता पहिरे के पावा, ना तू खाए के पावा, ना तू अपन शौक सिंगार करे के पावा। कहिया खरीद के देहे रह्यो? एक कबित्ता कपड़ा कहिया देहे हो खरीद के? कहन 500 दइ दिया भौजी, ऑनलाइन सूट बुक करे है, खरीद ली, तो तोहरे निखारा ना है 500। जैसे ना दिहू पैसा वैसे धान काटा अकेले, हमरे गर्जी ना है ना धान तोहार कटाई। का रे बसंतिया, कल्लम निखरी आए, हमका बलाए ना आए तै। तू भागी आऊ बसंती दीदी। तब का करी, हुआँ चली हम बर्तन मांजी, चूल्हा चौका सैती, और कुल घरन का चली बनाई के खवाई। हमरे इतनी गर्जी नाई न, चाहे बनाई, केहू खाए चाहे ना खाए। अरे मोरी बहिनी, ई दशा देखा, ये नहू भागी आए। देखती है जीजी, खनवा बनावे के मारा सब जनी वसरी वसरी भागी आवती है खेतवा में। कहो बसंती बहिनी, जब हमरे सब आए रहन धनवा काटे, तो तू खनवा बनाई देहे होतू घरा, का करे तू भागी आई? हे दखिनहा भौजी, हम तोहरे सब जनी का नौकरानी ना होई कि चलब हम बनाई बनाई दियब और तोहरे सब जनी बैठे बैठे खाबू। जा, बनाई बनाई खाई लिया। चली खाना बनाई के दियन के सब जनी। अच्छा, तो हमरे सब धनवा काटी और जाए के खाना बनाई। अरे मोरी मैया रे, ओ देखु चंपावा, पैंट बुशर्ट पहिर के धान काटा जात बा। हो देखा एनकइ फैशन, ससुरे में पैंट बुशर्ट झारे हैं। आवै दिया आज भैया का, आवै दिया, आज न तुहका कुटवाएन त कही। हे बूढ़ा के ढेरिया, कूटे कुटावे के सपना छोड़ दीही। अबले जवन कुटाई तवन बहुत कुटाई। अब हमार मनसेधू हमरे कब्जा में बाय। और ज्यादा नौटंकी करबू तब आज तुहिन का कुटवाई दियब, इहा जान लिही। अब का तू हमरे मनसेधुआ से कुटवाबू का? वोनहीं पैंटवा बुशर्टवा तो हम पहिरे है। अच्छा ये बसंती बहिनी, झगड़ा ना करा। आखिर तोहरे सब जनी त हमारी निक्कू मुक्कू सुन्नर मुन्नर नंदी हयू। हाँ, देखा ललका भौजी, देखा, देखा बड़की भौजी हमरे सबका केतना मोहात ही, केतना प्रेम से बोलत ही। आ तू, तू तो धई खात हू। जैसे जेकर सहुरवा रहे वैसे उ बलकारब जाए, जानियो। अच्छा हे चंपा बसंती बहिनी, भिनौखै से राम धे धान काटे आए है 2 बजे से। अब भूखी पियासी के मारा बहिनी एकदम रहाई सिनाए न जानी। जा, जा देखा आलू आलू चुराए होइहैं कि जान बूढ़ा, और कचलुइया छौंक भूज के ले आवा। जा एक जनी कचालू ले आयु, एक जनी पानी वानी ले आयु। और जबले तोहरे सब जाबो कचालू लावे, तबले हमरे सब इखिया तक काट के साफ कइ दिया। जा ले आवा बहिनी, जा ले आवा। बड़की भौजी तू परेशान ना हो, गुठली कचालू वचालू बनाई के अब्बे लावत ही होए। अरे जब हम आयन है तब्बे माई बर्तनवा मांजे जुटी रही, मांजे होए, सैंते होए, तबे लागे आलू आलू चुराई के कचालू बनाई देहे होए, अब्बे लइके अउतिन होए गुठली। जे तोरी बिटियन के भला हुआ, बूढ़ महतारी मांजत ही है, सैतत ही है, चूल्ही बारत ही है, आ ये भतार काटी ना आया यही खेते में बैठी है, न धान काटत ही है, न कुछ करत ही है, आए है सकल देखावे, आ ये आग लागे जाए ये सब बिटिया। राम धे हमार बिटिया होती ना, तो पकड़ पकड़ झोंटवा अब्बे यही पटकई लागित। मुला परी गई नंद, वही के मारा कुछ कही नाहीं पावत है। हे ललका भौजी, ज्यादा उल्टा ना बोली, एका बता दिया था। हमार महतारी हुए, चाहे हमरे सब कराई, चाहे ना कराई, हमार महतारी अब कुछ कहती नाहीं ना, तू के हुआ कहे वाली? हाँ, हाँ, हम के हुआ कहे वाली? अब तोहरे दोनों जनी कुछ कहे सुने कौनो फायदा त नाहीं। काहे से तोहरे सब जनी कहा सुने वाली बिटिया ना हुआ। बस उठावे लाठी और ले गम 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 धई के पीट डरावे, तब सही हुआ। हियाँ हमरे सबका धान काटत काटत हालत खराब होई गई, अंगुरी में घट्ठा परी परी गवा। इनके सब आए आए बैठी बैठी जुड़ौनिया देती हैं। अरे चुपाई मर तू दखिनहा। हाँ बहिनी, कौनो खान हम सोचा था एनहन का पटरी आई, जहाँ कचुलिया वचुलिया बने के लावे, तो यहाँ ललकी दखिनही और भड़काई देती हैं। अच्छा बहिनी, एनो ललकी दखिनही के बात बुरा ना मानो। राम दे बहिनी, पूरा पियसिया बड़ी जोर लाग बा। जा तू ले आव तू, एक बाल्टी पनिये ले आव तू, तब भले रहा। हम वही बूढ़ा के कोठरिया में कोहली में कोहली मिठाई धरी बा, वही मिठाइया ले आवा की एक ठौरी। देखा भौजी, हम ऐसे आवत आवत थक गए हई, इतना दूर खेत बा। अब हम जाब आब ना कोहली मिठाई उठाई लावे पानी वानी। अरे चंपा बहिनी, तू ही चली जा, जा वही बाल्टी में पानी ले आवा, और ना बाल्टी में ला पाए तो डलुइये में ले आयो, और वह एक ठो पन्नी में कई के कोहलिया मिठाइया ले आवा। मिठाइया ना, फिठाइया लावे जाब, हम ना जाब पानी वानी लावे केहू के ताई। देखती है जीजी, देखती है इनके सब कैसा हूँ। राम भाई, यह मन कहत बा जीजी, हम आजे अपने नैहरे चली जाए। ना रही तब वही लागे मजा आवत इनके सब जनी, तब आया है कटतिन धान। उहे मना त हमरो कहत बा ललका जीजी, आवा चली आज भाग चला जाए नैहरे दूनो जनी। अरे हे ललकी दखिनही भतार काटी, हमका छोड़ छोड़ तनहन भाग जाबा रे। त का करी जीजी, देखत यह कैसे कहत यह दूनो जनी। अरे आय आय यही बैठी है दूनो जनी, का बाढ़ती यह? घरा जातू कुछ कमाए करतू, खाना पीना बनवातू, ना गोरुआ ओरुआ बहिरी आए देतू। गोरू ना बछरू बहिरी आए दिया। अब अब्बे गुठली कचालू अचालू बने के लावत हुए खाए लिया जा, ओकरे बाद जाए जाए खाना पीना बनावत जाए। हम अपने ससुरे में नाय करी त चलब हियाँ करब। अरे बहिनी, ससुरवा में के तोहरे कई के दिया है? जवन कहती है हम अपने ससुररिया में नाय करी। हमार मनसेधू। अरे जीजी, जैसे हियाँ माई से मंजावत सैतावती हैं, बनवावती हैं खनवा, वैसे हुआँ अपने बूढ़ा से बनवावती हैं। और के करे? हे ललका भौजी, बूढ़ा टूढ़ा जाए चूल्ही भार में, हम बूढ़ा टूढ़ा के आशा नाई रही। तब के तुहका कई के दियत है बहिनी, ससुररिया में बैठी रहत? हमार दुल्हा करत है, और के कई के? हम सबेरे उठ के बैठी रही खटिया बिछाई के, हमार मनसेधू मांजी डावे, सैती डावे, खाना बनाई दिए। ओकरे बाद कहिए, "जानू, तू खाए लिहू, हम जात हई ड्यूटी।" हम आराम से नहाए धोए के, मेकअप पैकअप कई के, खाए पी के बैठी रही थी। और कुल बर्तन बटोर के धई दी थी मजरौना पर। जब ड्यूटी से आवत है हमार दुल्हा, तब कुल बर्तन नीक के मंजिहैं, पोछा लगइहैं, तब के फिर खाना बनइहैं हमरी ताईं। जब ससुरे में इतना सुख हमका बा, त नैहरे में का करे करी? अरे मोरी बहिनी, कहो जिज्जी, जब इतना राजा रजती हैं ये ससुररिया में, त नैहरवा में का करे बैठी हैं 4 महीना से? हाँ बहिनी, सही कहिस दखिनाही। अरे बहिनी, जब तुहका इतना सुख बा अपने ससुरे में, त का करे ससुरे से आवत, वहीं रहा कर। हमार मन का हम अपने नैहरो न आई? अबहीं हमरे माई दादा का राज चलत बा, तोहरे सबके ना आए, जानियो। हमार जब मन कहे तब आउब, जेतना दिन मन कहे वतना दिन रहा। रहा चाहे ओखरी पारा भतार काटो, हमरे कौने कामे आवत यहाँ सब जनी। भौजाइन के है मस मचूर यहाँ भतार काटिन, इनके सब जनी के रहे कौनो फायदा बा? कहो बसंती बहिनी, तू तो कहत रही गुठला बहिनी लइके आवत होइहैं कचलुइया। इतनी देर होइगा, अबहीं देखाई ना परी। अरे बड़की भौजी, तू टेंशन ना लिया, धनवा काटे रहा, अब्बे आवत ही होई लइके। का बताई बहिनी, भूख के मारा रहाई सी नाई ना, यह मना कहत बा कि यही धनवा में लोटई लागी। अरे काव कहत यह जिज्जी, भूखिया से ज्यादा तो पियसिया लागी बाटे। राम धे यह मना कहत बा, तालन वालन महके पानी मिल जात तो उहे हम ढक ढकाए के पी ली। ललका जिज्जी, अब तो हमरे हिम्मत ही नाई ना। अब चलत हई यही धाने में लोटी जाबे। जब नाश्ता पानी आए तब वही लागे काटब खाए पी के। अब ऐसे ज्यादा हमार हिम्मत ही नाई ना। एतनी देर होई गई, अब अबहीं एको जनी देखाई नाई परी। ये बूढ़ा टूढ़ा 2 बजे हमरे सबका खदेर दीहिन। यह ना कहती हैं कि ले चली दाना पानी पहुँचाए दी। बिटियन के भरोसा बैठी हैं बुढ़ंचा, बिटियन के भरोसा। इनका बिटिया इतना उड़न बाजी है कि दाना पानी लाके देइहैं हमरे सबका। मार डरइहैं भतार काटिन, मार डरइहैं। अरे ललकी दखिनाही, वह आवती हैं गुठला बहिन। कहाँ जिज्जी? हो, वह देख, वह देखाती हैं। हाँ त जिज्जी, हाँ, वो नहीं तो होबे करे। अरे मोरी मैया, अबहीं तो तिनची जीव मा जीव भवा। अरे जिज्जी, गोहराऊ तू हाली से, कह दिया तू जल्दी जल्दी लइके अउतीन। राम धे एकदम भूखी पियासी बिना जीव जात बा। हम तो एक कटोरा कचालू से कम ना खाब। एक कटोरा कचालू खाब, एक लोटा रस पियब और दुई बाल्टी पानी पियब। आ चुप रह तू दखिनहा बहिनी, तुमसे ज्यादा भूख ही हमरे लागी। हम तो तीन कटोरा कचालू से कम ना खाब आ दुई लोटा रस पियब। आ जानत हयो, पानी तो हम ढक ढकाए के तीन बाल्टी से कम पियब ना। आ चुप मार तू ललका बहिनी, आ चुप रह तू ललका बहिनी, हम अगर पाए जाब तो पूरी करई है आज साफ कई दियब। और रस, रस तो एक बाल्टी से कम हम पियब ना यार। आ पानी तो बतिये छोड़ दिया, पानी जितने मिल जाए उतने पी डराओ। अरे चुप रह तू सब जन, पहिले आवे दिया हियाँ ले तब लागे खायू। यह आई तो गई, आई गई गुठला बहिनी। आवा, आवा बहिनी, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे गुठला बहिनी लावा, का करे पिछवा धई दिहु कचलुइया। लावा हमरे सब खाई हाली से, बहुत जोर भूखी लागी बा। का बा ना कचालू? हम कचालू फचालू कुछु नाई लाए है। कचालू बनावे के मारा तो हम खेते भागी आएन।